दइ दी बूढ़ा का चहिया बहिनी, और तो सब भूखा पियासा है। नहीं यहाँ कहिहैं कि हमका चहिया को नहीं पूछा, सब जनी भूखी पियासी हैं तो। हले बूढ़ा, हले चाह लइ लिया ना, अब तुम बरबर बरबर लगावे लगी हो, किंचा देर होइ जाई तो चाह पानी मा। लइ जा, लइ चहिया, चहिया ये हमका नाहीं पिए क है आज, लइ जाओ। का भई बूढ़ा, जौन है टाइम से तो लइ आएन है चहिया, काहे नाहीं पिए का है चहिया? हाँ नाहीं तो, हले पी लिया, टाइम याद अब है चहिया तो भई है। एक दाईं कहे समझ में नहीं आवत का? जब कह दिया हमार नहीं मन कहत चाह पिए का आज, तो हम ना पीबै। काहे के मार परेशान करे है, जो जबरदस्ती करे है? ले जा चाह हियां से। हाँ नहीं तो, हमार नहीं मन, हम रिसवा नहीं कहत ठीक है, लेकिन आज हमार मन नहीं कहत है, तुम ले जाओ अपन चाय। ये अम्मा का का होइगा आज? इनके चाय पिए काहे मन नहीं कहत है? हाँ, नाही तो सबेरे सबेरे रोज गुहार लगाई देत रही चाय खातिर। अब आज ऐसा का बात है जौन इनका चाय नहीं पिए का मन नहीं कहत है? अच्छा ठीक है, खनवा का खाबू, का बनाई देई? तुमहिन का अकेले खाए का है? हम तीनों जनी भूखी हन, बच्ची भूखी है, हम करवा चौथ। अब के हमरे मनसेधुआ हरे सब जने हमें पंचन खातिर भूखा है, तो तुमहिन अकेले खाए का है, का बनाई दी? सब्जी पूड़ी बनाई दी कि जौन हवे सब्जी रोटी बनाई दी कि दाल भात बनाई दी, का बनाई दी खाना, वह बता दी, बनाई के रखी दी अपन सौकेरे। हमका आज कुछ खाए पिए के नहीं है, अपन तो पंचे भूखी पियासी है तो परेशान ना हुआ हमरे खातिर। हम कुछ अपन खाए पी के पानी पी लिया, अब हमें तय परेशान ना हुआ अकेले खातिर। जब अपन अपन सब जनी पूजा पाठ दिया खा जा, अपन अपन इंतजाम करत जा, जौन मन कहे तौन करत जा, ठीक है? हमरे पाछे ना पड़ो ज्यादा आज। का होइगा बुढ़ियावा का, दादा रे दादा, ई का बोली रही है? ई महन परेशान हुआ वाली का बात है, बनाए के धई दिया बे सुंदर, दोनों जो जौन अपन खाए ली हो, जौन हवे संझा के तुमका फरो कम पसंद हवे, कहतू हो तो अपन सब्जी रोटी बना दी, चाहे पूरी सब्जी बना दी, जौन कहतन बना दी, अपन दोनों जौन खाए ली हो तुम अपन जौन है। कहे ना, ना, हमरे खातिर ना परेशान हुआ, हमरे नहीं भूख लाग है, और ना हम कुछ खाबे पीबे आज, ठीक है? हमारा नहीं मन कहत, हमका जौन खाए पिए के होई तौन हम खाए पी लियाबे। तू पंचे आपन देखा जाए के बस खाली, खाना पानी बना के कोनो जरूरत नहीं हमरे खातिर, ठीक है? जा हियां से। अरे बहिनी, आज तो करवा चौथी आए, ई बुढ़ियावा कुछ खाते पियते नहीं है, कहीं यह तो नहीं भूखी है को खातिर? हाँ, नहीं तो बुढ़ऊ तो है नहीं, ये की करे खातिर भला भूखी रही है बुढ़ापे जोग। दादा हो दादा, आखिर का बात है, कुछ समझन में नहीं आवत है। लइ जाई चहिया धरी जाए के, बड़कई जिज्जी से कही कि बूढ़ा ऐसे मिनहा कई दिन न खाना खइहैं, न चाह पानी करिहैं, आखिर का बात है? देखी तो का करत हैं बड़कई जिज्जी, का कहती हवैं। का भई अम्मा, काहे का चाह लौटार दिहु? आ खाना बनावे से काहे मिनहा कई दिहु है? खइहा पीहा ना कुछ तो तबीयत खराब होइ जाई। कहूँ यहाँ ठाड़ से चली जा हमरे लगे से, हमरे लगे बैठ के ना पंचायत ना करो, ठीक है? हमरे तबीयत से तुमका सबका का लेना देना है, आए? हमार जौन मन कही तौन करबै, हमार नहीं मन कहत खाना खाए तो ना खाबै, तुमका का पंचन कत्ती पहे परेशानी होई रही हवे? जा ये ठाई से, बताए दीत है, चलिन जा हियाँ से। का कौनो रवै भाव नहीं पता चलत है, पतोहिए ना करें तौ रिसही परे, करें तौ रिसही परे, इनके कौनो वहै नहीं हवै। हे नहीं तो चली जाई बहिनी, भूखी पियासी हन, बिना मतलब के बरबर बरबर करिहैं तो हमहू कुछ बोलबै, और लाग जाई हमरे थका पियास उआस लागी जाई। ए नहीं तो का जनी इनके का चला करत हवै, इनके दिमाग में कुछ समझन में नहीं आवत है। पता नहीं अइहैं संझवा का कि ना अइहैं, बलाए तो रहिन है कि चला आयो तुम्हरे खातिर भूखी पियासी हमन। हाँ नहीं तो का बताई पतोहा बिटियन से, अपन चुप्पे बहिनी जाबे छत पे पूजा उजा कइ लियाबे, कुल अपन जुहाए के धइ दिया, दिने में जाई के अपन जब बनावन जुटी रही है, अपन तब्बे जाए के कुल जुहाए के रखी अउबे जाई के, का करी? हाँ नहीं तो अब इनसे पंचे से बतउबे कौनो चीजिया, तब बहिनी इनके पंचन के तो जौन हवे बड़ी बात कही अइहैं, फालतू के ऊपर इल्जाम लगावे लगी हैं, लेकिन ये सब जनी हमार दुख तकलीफ को थोड़ा समझी हैं। अब कौनो बतिया हाथ बहिनी, हर बात न बेटवा से कह सकित, न पतोहिया से कह सकित, न बिटिया से कह सकित है, तो जौन हवे का करी, केउ मिलि गया हमहू के जी के से हम हर बात अपन शेयर कइ सकत रहन, कह सकत रहन अपने मन के बात, अपने दिल के बात, है नहीं तो वही खातिर रहन करवा चौथ भूखी हैं, लेकिन इनका पंचन का पता ना चले द्याबे। फोन सोन ना कर पउबे आज, फोन हमरे लगे हइये नहीं, बिटिया पतोहन से माँगे नहीं सकित है, आ केउ खियाँ जाए के आज फोन ओन करब ठीक ना रहे, सभे जानी जाई। अब कहे तो रहे हमें कि 7-8 बजे ले आई जाबे आपन, आई जइहें तो ठीक है बाटे बहिनी, आपन पूजा पाज कइ लियाबे देख सुनि के नहीं का। चली बहिनी तहलिक धीरे धीरे कुल एक एक चीज जुहाई ले चल के छत पे लुकवाए के धई ले चल के कि अपन जहली के जाए आपन पूजा उजा करे, तहलिक हम पूजा उजा कइ के चली आई। चल रे मझली, हाली हाली सौकेरे कुल चीजिया कइ लीन जाए। कैसे हो पंचे भूखा है बहिनी? हाँ, नाही तो दिन भर कुछ बेचारे खइहैं पीहैं ना, तो जल्दी से बनाइ लीन जाए, पूजा पाठ हो जाए तुरंत, फिर इन्हों सबका दिए खाए पिए अपन। ई का भई रे छोटकी, आज बूढ़ा चहिया नहीं पीन का? काहे लौटारी दीहिन, का होई गवा? अरे बड़कई जिज्जी, का जानी का होई गा बूढ़ा टूढ़ा का, न चहिया पीन, आ खानवा का पूछ। कहती रही। जाए दे भौजी, उनका दिमाग ऐसे उ रहत है। हैं, हम पूछन तन मार हमका धइ के गुर्राइ लिहीं, कहेन चली जाए ठाई से, हमार दिमाग ना खाओ बिना मतलब के। हम कहेन चली जाए नहीं तो इनके पाछे तो बोलत बोलत हमार मुँह पीरा लागी, वैसे भूख पियास लागी जाई, है नाही तो। अब बस खाना पानी टाइम से ना मिली तो बरबर बरबर करिहैं, आ जब कौनो चीजिया ओकर दी टाइम से तो उनके भूखे पियास नहीं लागत है, है नाही तो जौन मन कहे तौन करे, का करे कहवे। चला अच्छा जाए दे बहिनी, चला अपना सब अपन बनावे का इंतजाम कीन जाए, काहे से यो पंचे भूखा पियासा है बेचारे। अबहीं ना बनावे का शुरू कीन जाए तो कब शुरू होए जौन है खाना पानी, हाँ नाही तो अपन चलो बनावे का वो शुरू कीन जाए। हे बड़कई जिज्जी, का जनी काहे हमें लागा जैसे बुढ़ियावा आज भूखी पियासी हुए। याद करो तबकी दाईं जौन हवे, नहीं खाए पिए रही हवे, लेकिन पूजा पाठ नहीं करिस रहे। अब क्यों नहीं खाती पीती हवे? तो जौन हवे काहे का करवा चौथ का हरदइया ऐसे करती हैं। हाँ रे छोटकी, ई तो बतिया सही कहत है। तबकी दाईं बुढ़ियावा जौन है न चाय पानी कुछ नहीं करे रही, न खाए पिए रही कुछ, संझा को है फरा वरा खाइस रहे। अब क्यों ऐसे करत है, आखिर का बात है? क्यों ताई भूखी ऊखी रहती हैं का? जा भौजी, तुमहू जौन मेर बतकही करत हो कि करे ताई भूखी पियासी रही हैं, हाँ नाही तो इहवे नहीं सोचे करे के चाही। उनका आदत ऐसे है, कहियो दिन मन कही खइहैं पीहैं, कहियो मन कही ना खइहैं पीहैं, हाँ नाही तब सोचे रही हैं अकेले हमरे ताई बनावे के होए, का करे परेशान करे जाई, अपन कुछ बाहर से मंगाए खाए पी लिए हमन होए जौन। हाँ, हाँ, बतिया तो सही है कहत है बच्ची तुम। क्या जाने बूढ़ा अपन सोचिन हुआ कि अकेले ताई हमरे ताई चले बनावे चुनावे मांजे सही ताई फिर साफ सूफ कई के अपन करत जाए। वो साफ सूफ बाटे अपन बनाए चुनाई ले हैं। संझा ताई पूजा पाठ के इंतजाम करे लागत जइहैं। चला कौनो बात नहीं है, अपन जौन मन कही तौन खाए पी लिया है। अपन से पूछ लीन गवा है, और का चाही। चला तब ठीक है बड़कई जिज्जी, हम चली थे दाल वाल तहलिक पीसी थे चली के, तुम पंचे आपन जौन है और जौन जुहावे करे कोई पूजा के इंतजाम पहले कइ लियो जाओ, सब जनी सीकी उकी और करवा रवा कुल धइ लियो जाओ, सब सेज के करी के तनिक हम दाल पीस के आई थे तो हम आपन आई, हम आपन ही पूजा के इंतजाम करे लागत, तुम दोनों जनी बनावा करे तहलिक। हाँ, चलो, बड़कई भौजी, हम पंचे तली पूजा के इंतजाम कइ लीन जाए, तली छोटकी भौजी अपन दाल पीसिहैं, और के बदिया आए के ये अपन पूजा के इंतजाम कइ लिया है, हमें सब बनावा जाई तहली का अपन करी के फरा वरा। हाँ, हाँ, ठीक है, चलो बहिनी, चलो, कइ लीन जाए सौकेरे, जब खाना पीना नहीं बनावा का तो सौकेरे अपन वही कुल कइ लीन जाए। बनी चुनी के बा बहिनी, देखी कहूँ चाँद वाँद देखात है कि नहीं देखात है। हाँ, मारे भूख पियास के लागी गए है। रोज निकरि अइहैं हाली से, आ जौने दिन पूजा पाठ करे के होई, वो दिन चंदा मामा नहीं निकरत नहीं देखाते, है नाही तो। एक तो कौनी वरिया देखात ओखात नहीं है, निचवा से देखाते नहीं है तो छत पे जाई बहिनी। हमरे तो बस के है नहीं छत पे जाई, एक दाईं आई फिर जौन है फिर तैयारी करी तो फिर जाई छत पे। लाओ छोटकी के बलाई वही के पठाई के जाई देख लिए निकरे चाँद वाँद कि नहीं निकरे वहीं आज। ए, 9 बजे वाला है, कब पूजी उजी जाए? इसे तने कहूँ नहीं देखात है, का बताई अब। एक तो ई उंजियर बिजली के लागा करत है बहिनी, और नहीं देखात है महन कुल मा, समझन मा नहीं आवत है एक जौन है कि निखरा है कि नहीं निखरा है। लाव छोटकिन का बलाई, वह जाई देखै जाई के। ए छोटकी, छोटकी, ए छोटकी, हियाँ आओ बहिनी। का बा बड़कई जिज्जी, का गोहरावत रही है? ए बच्ची, किंचा छत पर जातू देखतू, चंदा मामा निकरे कि नहीं निकरे, हियाँ तो कुछ देखात ही नहीं हमका। का जानी निकरे कि नहीं निकरे, 9 बजत है बहिनी, कब पूजी उजी जाई? अबे तैयारो हुअत टाइम लागी। देखियो तू किंचा उंजियरे कर रहो देखात है, तो अपन तैयारी शुरू कीन जाते। ठीक है बड़कई जिज्जी, जाई थे देखे आए थे छते पर से। हाँ सही बात है, 9 बज गवा, जौन पंडित तो कहिन है 9 बजे के बाद पूजा के टाइम रहे, जौन है 9 बज गवा, भाई कुछ देखाते नहीं हियाँ से तो जाई देखे आई छते पर से। हाँ बड़कई जिज्जी, यहाँ तो कुछ नहीं देखात है। अबहीं हमका लागत है निखरे उखरे नहीं है अबहीं। ए, नहीं तो जहिया भूखी पियासी रहे कर है तो यह ऐसे होत है, नहीं 7 बजे देखाए पड़ी जाती रहे रोज जाई। ए, नहीं तो चलो आए गवा है, हाली हाली पूजा कइ लेई, ताकि हमार पतोह आवे तो के पहले हम हियाँ से निकल जाई पूजा उजा कइ के आपन। हाँ, नहीं तो हमका तई लागत रहा कि तुम अउबा न करियो, लेकिन आइ गयो, अच्छा करियो। अरे ऐसे कैसे नाहीं, तुमसे वादा करे रहिन हवे, हमरे खातिर तुम इतना जौन है सवेरे से भूखी पियासी है तो जौन है कैसे ना आई तो हम बिना आए जौन है रहत। चलो अच्छा, ठीक है, हम तो जानत रहन कि तुम अइहो जरूर। हाँ, नाहीं तो जौन है, यही के मारे तो तुमका हम बलाए रहन। आ का है, आज फोनो न कइ पाइत, हमरे लगे फोन ओन तो है नहीं, जौन हवे, तो यही के मारे पहिले तुमसे कहे रहिन हवे फोन कइ के। चलो ठीक करे, आइ गए, पूजल हो हाली हाली कइ लेने, पतोह हमरे आइ जइहैं, तो बहुत कुल गड़बड़ होइ जाई। देखी बहिनी चाँद। अरे दादा रे दादा, ई बुढ़िया कौने मनई के सथवा है? अरे मोरी मैया रे मैया, यही के मारे बुढ़ियावा चाह नहीं पी सबेरे, खाना कहिस न खाबे। ई का करत हैं बूढ़ा? जाई हाली बड़कई जिज्जी के बलाइ ले, हियाँ से गुहार लगउबे तो बुढ़ियावा जानी जाई, जानी। हाँ नाहीं तो। जाई हाली हाली बलाइ लाई जाई, बूढ़ा कहूँ टूढ़ा कहूँ कई, सबेरे कहिन खाबे पियब न करबे, अबकी पकड़ी गई रंगे हाथे। बलाइ ले, इनके बिटियो है, बेटनो इनके सब हैं तीनों मिला। हाँ नाहीं तो देख ले अपने माई के करतूत। ई तो कौनी ओरिया नहीं देखात है बड़कई जिज्जी। वह छोटकी आवे तो भले बतावे कि निखरे कि नहीं निखरे, छता पर से देखात है कि नहीं देखात। हियाँ तो कुछ नहीं देखात है। अरे हे बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी। लागत है छोटकी भौजी गोहरावत है, निखरि आए से चंदा मामा। चलो बड़कई भौजी, हाली हाली तैयारी कीन जाए। अरे बड़कई जिज्जी, अरे बड़कई जिज्जी, अरे छत पर चलो, हाली छत पर चलो, तुमका बड़का चाँद देखाई। का रे? कौन बड़का चाँद? का होइ गवा? का देख लिही बहिनी अस तुम? हाँ नाहीं तो सीधे सीधे बोला, चंदा मामा निकरे कि नहीं निकरे अबहीं? अरे बड़कई जिज्जी, पहिले चलिहा तो तुमका हम बड़का चाँद देखउबे, बड़का। अरे चलो पहिले हियाँ छत पर चलो हाली से, पूजा पाठ बाद में करे, पहिले चलो। चल रे चल छोटकी चल, देखी कौन बड़का चाँद है। चलो बड़कई जिज्जी देखा तो जाए। देख लियो बड़कई जिज्जी, बड़का चाँद देख लियो, बूढ़ा का देख लियो, जौन सबेरे से कुछ खाई पी नहीं रहे, उ कुल देख लियो बूढ़ा का, देखत हयू? अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़ियावा बुढ़ापी जोगी का कई डारिस दादा, इनके बेटवो हैं यहीं घरहीं, तनिका इकरे शरम लाज नहीं लाग कि बुढ़वा का बलाइत है, बेटवे उटवे देख लिहैं त कौन मुँह देखाइब आपन। एक ठो बिटिया आए बाटे, वह देखी त का सोची, ये हमारी दादा हो दादा। अरे दादा रे दादा, ये अम्मा का करती हैं, देखती है बहिनी। अरे मोरी मैया रे मैया, खाना पीना यही का मारा या नहीं खाए रही। जा, शर्म न लाग हमरे माई का, ये हमारी मैया हो। ए हे बूढ़ा, ई का तुम कुल करत हवाई? ई का होत है छत पे? अरे दादा रे दादा, ई पतोह है अब की कहाँ से आई गई? अरे मोरी मैया रे, अब का करी दादा, बेटौना ना आइ जाए इनके पंचन के पाछे। अरे तुम्हार तो पतोह आई गई, तुम तो कह रहे कि पतोह हमारे एक्को नहीं है ऊपर। है, ई सब कैसे आई गई? अब का होई, तुम्हार बेटौना कह रहे घर मा है तीनों जौन हमें, अब बिटियो तुम्हार साथ हमें है पतोहन के, अब का करिहो तुम, का कहियो? का होइगा बूढ़ा, तुमका साँप सूँघ लिहिस? ई का करत ह तुम? ई का होत है? आय बताओ हाल, तब्बे ई बुढ़ियावा कहिस चाय पानी न पीबे, खाबे पीबे ना। ई बुढ़वा भगवती गाड़ा कौन आय? ई को आय बुढ़वा, बताओ बूढ़ा को आय ये? आय? जी के खातिर तुम करवा चौथ का भूखी रही है, आज पूजा करत है, इनका आरती उतारत हो। का रे माई, तुमका तनिका शरम नहीं लाग कि तीन तीन बेटवा यहीं बाटे, तीनों मिला, एक ठो बिटिया है जवान जहील, जब देखिहैं तो का सोचिहैं, का कहिहैं, तनिका तुम्हरे उ नहीं आवा है। अरे भगवान, का जनी कैसा से तुम इका कुल इनके बूढ़ो का पूजा पाठ करत हुआ, हाँ नहीं तो आज तक तो हमका सबका पता ही ना चला। अरे बिटिया, अइसन कउनो बात नाहीं हवे। तू पंचे गलत समझत हो। अब जौन हम मन से इनका मानत रहेन हवे, तो अपन भूखी प्यासी रहि लिहन तो महन का होइ गवा। यही बाटे तुम्हार तीनों बेटवा बबलाइत है, जौन मन से बहुत मानत ही रही है, अब मन से वह सब मनाइ दिया है तुमका, और इनका अपन बाप मानि लिया है, है नाहीं तो किंचा शरम नहीं लाग बूढ़ा। वस्ता हमका पंचन के बहुत ज्ञान दियती है, बहुत उका बोलती है रही हवे, अब अपना का नहीं देखतू कि कौन मेर है तुम, हैं? उ तो कहा बड़कई जिज्जी पठाइन हमका पंचन का कि जा छत पर चली जा, देखियो चाँद निकरा कि नहीं निकरा। हम हियाँ तो हियाँ बड़का चाँद देख लिहन, दादा हो दादा। हे, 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 हमका अब जाए दियो, नहीं दादा तुम्हार बेटवे को हमका मारे मारे तो का करबे, हाँ नहीं तो। चुपाई मार के खड़ा रहो, इतना नहीं डराई चाहिए। हम हवन ना, कैसे को हाथ लगाई दी तुम्हारे, जे हाथ लगा दी तिका हाथ हम तूर दिया भाई। हे नहीं तो, अब इतना हम नहीं डराई थे, न बेटवन का न पतोहन का, समझे? जे ये पंचे हमरे बारे में कुछ नहीं सोचत है, तो हम इनके पंचन के बारे में काहे इतना सोची? तो का कीन जाए रे मझली, बुढ़ियावा तो देखत हो, कहत हमको डराई तो नहीं हवे। जाए दे इनके बेटवन का ना बलाई बहिनी, नहीं बेचारे शरम से धँसि जइहैं। बूढ़ा के तो शरम लज्जा रहि नहीं गवा है, तो बेटवन का बलावे कौनो जरूरत है, उनका पंचन का ना बलाई। जब हम पंचे पूजा उजा करे आवा जाई तब्बे बलावा जाई। जाए दे बहिनी, है नाहीं तो बस तो हमका पंचन का मार बरबर बरबर सुनाए डारती रही हमें कि भगाए दिया, भूखी ना रहाई दिया भाई। आय, हम पंचे अपने मर्दन के ताईं भूखी ना रहित, आ ये बताई दिए दूसरे के ताईं भूखी हैं, ना इनका मर्द हुआ ना कुछ। आ देखती नाहीं मांगे मा सेंदुर लगाए हैं, सेंदुर लाल लाल भरे हैं, देखती है। अच्छा भा भौजी होरी कहती रही इनका बलावे का, कहा नहीं बलायन, नहीं अउते वो तमाशा ही घर मा देखते, है नाहीं तो माई नाक कटाए के माई हमरे धई दिहिन है। नीक भवा हम मिनहा कई दिहन रहन है कि का करे के दौड़ाइबो फालतू, फिर रातिन मा भाग के जाबो तुम, तुमका सबेरे ड्यूटी जाए के हवे, फालतू ना दौड़ायो, मोबाइल पे अपन बात कई लीन जाए, कहा मानी गवा रहे। नहीं भौजी होरी तब आज और तमाशा देखवा देती, माई जौन मेर करे हैं। हाँ, सही कहत ह बड़कई जिज्जी, इनका पंचन का रहे दे बलावे का, हम पंचे देख लिहन, यह बहुत हवे। हाँ, नाहीं तो इनका पंचन के बलाए के, उनके पंचन के सिर खोपड़ी नीचे नहीं झुकावे का हमका पंचन का। जाए दियो, उनसे सबसे अभी आज कहबो ना करे कौनो चीजिया। कई लिया बूढ़ा, कई लिया पूजा, कई लिया, लोक लाज तो धोए के पी लिहू है, पूजवा कई लिया, आरती उतार लिया बुढ़वा टुढ़वा कई। है नाहीं तो तुम्हरे बेटवन का अबहीं तो नहीं बलाइत है, लेकिन पाछे का बलाए के उनका पंचन के पाछे के बतउबई तुम्हारी करतूत कि तुम्हार माई का करिन हवे आज। है नाहीं तो यतना ज्यादा ये बलबलानी रही बूढ़ा टूढ़ा, ये बुढ़ापे में यह कुल करे के रहा तुमका। हाँ तो मोटका अपने दुख सुख के बात इनसे हम करत रहिन हवे, तो काहे के ना करी पूजा पाठ इनके? हम आपन मन से मानत रहिन इनका आपन, तो हम रखेन भूखी रहेन आपन पूजा पाठ। तुमसे पंचन से 1 रुपया मांगेन नहीं, न तुमसे सबसे कहन कौनो चीज हमका लाए के दे दियो, तो तुमका पंचन का अतनी काहे परेशानी होई रही है? नहीं ठीक है बूढ़ा, तुम कई लिया पूजा अच्छे से, हम पंचे पाछे का उबे आपन पाछे कई लिया बे। है नाहीं तो तुम्हार दुख सुख ये जानत हैं, आपन दुख सुख बांटो नहीं से अब।